ले यार भैया। का करे लागत है यार तू? अरे यार उस्ताद, पीसत रहे हैं। पीसत रहे, देखता सब तड़ के नास होइए। ओखली हे तो मिलती ना, तो का करी हम? अरे तो घरे चला गा होते। अरे यार भैया। चुप रहे। को कहीं करिया करिया हो गया है होई। अरे यार, टेंशन जिन ले, सब्जी में कौनो कमी रहे ना। सब्जी में कौनो कमी न रहे, मारा तड़का जराए दे, बताओ तो कमी न रहे। ये का होता है? का होता है ये बे? हैं? बान्हई नहीं यार बेटवा, मारत हा तू खाना ता हियाँ यार आई के। हियाँ देखत है, कहती हम पेड़ियावत ही, ओकरे बाद तू आया हियाँ खानत हा। का बाटे, ओकर डांट के बहाय देत हा तू? या हियाँ एक हम देखा पेड़ियावत है, देख खानत हा, कहती हमरो उतारत हा ये। अच्छा, कुछ याद है? कुछ याद है? हाँ। का मतलब, कुछ याद मतलब? आज का बाटे? आज, कल कौन दिन रहा है? कल तो बिफ्फे रही ही। हाँ, तो आज सूख है। अरे, ऊ सूख सनीचर नाय। हाँ। और कुछ, मतलब बतावा, आज का बाटे? आज का बा? याद आए? याद करा जल्दी। ओ हो हो, वही की याद आए हमरी। बतावा फिर। आज के दिन तोरे दीदी के बेटवा भा रहा ना, सरकारी हॉस्पिटल में। अरे दीदी के बेटवा भा रहन तो भा रहन, ओके बात ना करती, और का बाटे आज? और का बा आज? हाँ, याद करा जल्दी। अरे दिमाग पे जोर डाला, याद आए। का दिमाग पे जोर डाली, मारे हाथ चाट के तो बहा दिया सारा दिमाग, घिस गया है। आज के दिन जिन गुस्सा दिलावा, याद करा जल्दी। ओहो, अच्छा, अब समझे। आई गया याद? आई गया, आज पड़ोसिन भौजी के आज शादी के सालगिरह। मतलब तोहका पड़ोसिन भौजी के शादी के सालगिरह याद है और कुछ ना याद आए? तो और का हुआ है याद? याद कैला नहीं याद, तो खैर ना नहीं हो जान लिया। खत्म। का? याद आइस? नहीं। जल्दी याद करा। का याद करी आज? याद आए कि नाहीं? हाँ, हमरे ना याद आवत है। तोहका पड़ोसन भौजी के सालगिरह याद बा, आपे सालगिरह ना याद बा? अरे दादा, अरे दादा, मारे कलेजवा एकदम पता ना कैसन पिराए लाग। कब हुआ? पुरानी जख्म याद दिलाए दे, कान के हंसता हूँ आई के। कौन पुरानी जख्म? अरे हमरे लिए जख्मा आई जान ला तू, पता ना कान यहाँ शादी सालगिरह याद दिलाए दू। अच्छा, मतलब हमसे तू शादी करा, तोहरे जख्म होइ गया है, आय? का जान दी, हम खुश सही का? तू खुश ना हमारे साथे रह के? नहीं, खुश सही, मतलब जबरदस्ती। पड़ोसिन के आगे पीछे हमेशा घूमत रहबे, उनके बर्थडे, उनके सालगिरह सब तोहका याद रहे, आपे कुछ याद ना रहे और गलती हमार देखाउबे। ऐसा है, देखा, पहले हमार दिमाग बहुत काम करत रहा, जानती है ना, कौनो बात रहा मिनटों में बता दे, लेकिन जब से तू हमारे जिंदगी में आऊ ना, दिमाग हमार कहाँ हेराई गया है, हम हेरे ना पावत ही। अरे तो अब जान ले, बहुत अब गुस्सो हमरे लागत है आज के दिन। अरे तो महारानी का करे का, एका बतावा ना तू। अरे तो कुछ पार्टी वाल्टी होए कि नाहीं? बस यही में ना। और का, सब अपने शादी के सालगिरह मनावत है ना, हमहू मनाउब। अरे पैसा यहाँ बहा देब शादी के सालगिरह पे, यहाँ वैसे समझू देखत रहू तू। सही, फिर तोहरे ऊपर आज हम बहुत खुश होइ जाबे। अरे टेंशन ला बंद करा, आज खेत से न सींचा, गेहूं ना जरूरी है, पार्टी जरूरी है। चल बेटा, चल। कहो बच्चू हलवाई, बच्चू हलवाई। का हो? ए, चोरे तू? हाँ, हम। कैसे चले तू? पहले बतावा यार, वो खाना बनावे के रहा है। होइ जाए यार काम। कितना लेबे पैसवा? देखा भैया, अगर 1000 आदमी की व्यवस्था करता है ना, तोहरे खातिर कम से कम 10,000 रुपया लागे। अगर 1500 आदमी की व्यवस्था करता है, तो 13,000 दे दे है। ना तो 1500 मनई व्यवस्था करे के है, ना तो 1000 के। अच्छा, और ज्यादा है? हाँ। हाँ। सिर्फ पाँच छह मनई के। पाँच छह मनई? हाँ। का यार, तू इतना वीआईपी हलवाई के लगे आए है, पाँच छह आदमी की व्यवस्था करावे। बतावा, इतना हम दूर दूर जाइत है ऑर्डर करे, एक एक डेढ़ डेढ़ लाख हम ऑर्डर करी थी, तोहरे आवस पहले यहाँ शर्माव ना लग? सब वीआईपी मतलब हलवाई है तू, आए? तब यार, पाँच छह आदमी खाने तो मेहरारू बनाई देता है। प्रतापगढ़ गए जब खाना बनावा, टेंटो के पिछुआ के हुरा ग रहा है। हैं? अरे तो यार, उ चेला चापड़ रहे, नमक ज्यादा कइ दिहे रहेन ना। हाँ, अपना तो वीआईपी गिनती करा, जब नमक ज्यादा होइ तो चेला चापड़ नमक ज्यादा कइ देना है। पूरा घरे है तो ओकर ना याद है वीआईपी तब। अरे तो यार, पाँच छह आदमी खाना बतावत है, ओकर तो घरे वाले बनाए देइहैं ना। अरे भैया, घरे के तो मनई रोज खात हैं। हाँ। और दूसरे खाते यार, मतलब थोड़ा कुछ स्वादिष्ट मिल जाता और का। अरे तो कुछ दिन अपने लड़के बच्चे मेहरारू ही ठा पठाई दे, हमें बनाए खवाई। अरे यार, तू बनउबे ना, हमका ढेर कहानी ना गढ़ा करा, ठीक है ना? अरे तो बनाए देब ना, वो तो पूछे थी का है, बताउते ना इन्हें कुछ। आज मेहरारू शादी के सालगिरह है। ओ अच्छा, एकदम मेहरारू तो है खूब मया, तू कहो तू मयात है। के मयात है? तू। तो दिमाग खराब है का? काहे हमारा दिमाग खराब है? जबरदस्ती करे के पड़ता है हमका, ठीक है कि नहीं? अच्छा। हाँ, हम जाते हैं, मेरे पास इतना समय ना, ना व्यवस्था करते, फटाक से आवा, ठीक है? आ जाए है। चला ठीक है, आवत ही हम। हाँ। तोका देखात नाहीं न का? अरे यार भैया यार, कहा तो ये औंघाई लाग गया है। औंघाई लागा कि तू गोली खाए है? गोली वोली ना खाए यार भैया, ऑर्केस्ट्रा देखे करे तब आटा जो टाइम खाए लाग गया है। कहो मतलब इतना नीक तहा मेहरारू है, ओका ना देखे तू ऑर्केस्ट्रा देखे गए रहे? ये सब तो ना बोले, बता देता ही हम, समझे नहीं तू? अरे मारे नहीं, मार देब ना गटैया उधर, ये हम बता देता ही। उल्टा काहे बोलता है? होश में रहे। उल्टा काहे बोलता है तू? होश में रहे, हाथ ना लगा, बता देता ही। आवा बोले तू। हाँ यार, बहुत तो हुआ है। हाँ, अड्डा से लौट के अइतौ तो का हम बताई। जौने पतरी में खा, हम छेद करे। अरे यार, हम तोहका कहती, हम छेद करे ना जाती कौनो पतरी में। अरे तो गाड़ी तो बोलिए बता बतिया है, जौन बोली बोलती है तू। एक बात हमार कान खोल के सुन लिया, हुआँ खाना में तनिको कमी ना होए के चाही, बता देती, हमार नाक ना कटे के चाही, ठीक है? कहाँ गया हो? कहो ए बिच्छी, ओए! अरे यार सुन बे, कहाँ जात हा तू? अरे यार बताओ कितनी दूर है अबे? तू कहाँ जात हा, हम पूछत ही। अरे वो खनवा बनाउन कहाँ जात ही? अरे तो यार हम होमू जाते, तू हेमू चला जात है। अरे यार तो खुद यार नहीं पता होना चाहिए, हेमू चला जाता है, उंघाई लाग गया है तब। आवा चला समझे। कहाँ है चोरे? बाटन भैया घरा में। का का आइटम रहे खाना में? बैठे बतावत ही। अरे देखा। खड़ा रहा तो ना बताबू का? अरे बतावत ही, पनीर रहे, हाँ। आलू गोभी टमाटर के सब्जी रहे, मशरूम रहे, हाँ। हाँ, आलू कोहड़ा के सुखी सब्जी रहे। ये बतावा, हाँ। व्यवस्था छह आदमी करे के है, और तू छह रकम का आइटम गिनाई देती है। का भा, आ गया हो? आ गया ही, तबत खड़ा ही। हाँ, का बतावत यही? अरे उहे पूछत ना का का बने, उहे गिनावत ही, मशरूम, पनीर, सुखी सब्जी और आलू गोभी टमाटर ना। एक बार बताई। का? यहाँ 12 व्यंजन का होती खाना ना तैयार हो, जो ना आया तू बतावत यह। काहे? काहे कह के? सिर्फ कोहड़ा और भैया पूरी छान दे बस। भैया हमका चाहे जौन देबे सब बना देब, कचर जिन करे जाला बा जल्दी। अरे कोहड़े पूरी बनाओ उपरांत हम खुदे बनाए ले, तब हलवाई बोलाया तनिक आइटम बनवाए दे दू चार ठी। कुछ ना हो। तो जा लावा यार, समझे, जौन बनवाओ को जल्दी लावा। का मंगाया है तू? हम पनीर मंगा के धरे यही। ठीक है, लावा उहे बनाए दे पनीर। तोहरी खान कंजूस ना है ना। का भाई यार, जानता है, ई दिन जल्दी जल्दी ना आवत। अरे, दिन जल्दी जल्दी ना आवत, बतावत है तो तू का रहा व्यवस्था करे दे, मुंह ना खराब कर। अरे यार, ये बतावा। हाँ। हमका हियाँ का लिया है? तोहका? हाँ। चोरे की भैंस जिया रहे ना, हाँ। तो ओकर पड़िवा मर गया है। अच्छा। हाँ, तो वह भैंसिया तू पहनोबे तो भैंसिया लगइहैं। बेफजूल बोला था, चुप रहता। वैसे बातें करते यार, खाना बनावा यार। ले भैया सब। अच्छा, हाँ, ठीक है। ले छीला। और सब हम लाइके आवत है फटाफट, हैं? लेके आवा, एक हम तैयार करते हैं। उस्ताद। हाँ बिच्छी। यार, कान कैसे गठिए भाई दिन है, खुलती नहीं ना। तोसे यार, एक ही गट्ठी ना खुलत है। ये बता, तू चड्ढी कौन पहने थे? अरे यार, नारादार पहनी थे। को जब एक गट्ठी ना खुलती है, तू अपन नारा कैसे खोलत हवे? तब तो तू चड्ढी न मूत देत होबे। फालतू ना बोला, बता देता है। हाँ, यहाँ बता, सरकवासी दारू हम दे रही थे एक गांठ। अरे तो खोला ओका जल्दी, निकोला। ले भैया, ये मटर पनीर मसाला। और कुछ? प्याज, लहसुन, अदरक, मरचा, लगभग सब हो गया है। माचिस? अच्छा हाँ यार, माचिसियो दे देना, लकड़ी लाग धरा, ईंटा लाग धरा, चूल्हा बनाई। एक बात बताओ हमको। हाँ। ई के कहे लाई आयो तू? असल में इनका नया रखे है, जब सुबह प्रतापगढ़ में मार खाए है ना, हाँ। सबको भगाए दिन ही, तो इनका रखे फिर। देखे रे भाई, कौनो खाना में घोंचा पेंचा न करें भाई। ना, घोंचा पेंचा न करी हैं। बिच्छी। हाँ उस्ताद। एक काम करेगा, जा पीस के लावा। अरे यार उस्ताद, कहाँ ले जाए पीसी एकर? अरे ले जा आटा वाले चक्की पिसाए आवा। अरे यार, जब बताओ थी उस्ताद जी, वो जो ना चक्की संझा खोला सन, वो सवेरे खोला सन। अरे यार बिच्छी, तो वो चक्की पे ना ले जाके हियाँ से पीस के लावा तू। अच्छा, घर से? और का? हम जानी चक्की पे कहता जा पिसावा का। बच्चों, सब व्यवस्था कइ देहे ही, और हम जाई अब नहाई ली। अरे यार, हमसे का पूछत हवा, जाके मेहरारू से पूछबे। हमरे तरफ चाहे तू नहा, चाहे जिन नहा। अरे, हमारे काहे मतलब है, अगर कुछ और चाहत हो, दे दी, ओकरे बाद जाके नहाई हम। जा नहा तू। अब भाई से बेइज्जती ना हो चाहिए, खाना बता देते ही। खाना ऐसे बनाई बनाई देब ना, सब हमारे अंगुरी चटिहैं। ए राजा, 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 करेजा में समा जा, उठा ला तानी कोरा, बहिया में आजा। खाई के ई है मसलवा, तगड़ा होई जाई हम, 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 तगड़ा होई जाई हम, हम, हम। अरे यार, पीस ले आवा, जल्दी लेके आवा। बीबी बीबी है रसगुल्ला, मेरी साली है जलेबी। बीबी बीबी है रसगुल्ला, मेरी साली है जलेबी। ए साली है जलेबी। हाँ। जल्दी पीसा भाई। अरे पीसत ही यार। हियाँ सोहर ना होत या, तू छट्ठी गावे आया है। ये ठीक ही ना, सिलिया का छनावे के मांगता है। ना तब हम बोला पहले छिनवाए तबे तू पीसा। चला आवत ही। यार जल्दी लेके आवे ना, सब नाश हो जाए, गए सब सुलुक जाए ही। का करता है यार? अउबे। ले आ यार भैया। का करे लागत है यार तू? अरे यार उस्ताद, पीसत रहे हैं। पीसत रहे, देता सब तड़का नाश होई है। ओ खाली हेर तो मिलती ना, तो का करी हम? अरे तो घरे चला गा होते। अरे यार भैया। चुप रहे। कोई कहीं करिए करिए भैया है होई। अरे यार टेंशन जिन ले, सब्जी में कौनो कमी रहे ना। सब्जी में कौनो कमी ना रहे, मारा तड़का जराए दे, बताओ तो कमी ना रहे। यार नहीं ला, हम लेट कर देने अदरक मसाला। अरे यार हुआ कहाँ यार, कहत यार पीसा तो हाथ कहा हम साली साली है रसगुल्ला मोरी साली है जल, पीस पीस का बताऊंगा। यार तोका बताओ ना चाहिए तड़का जरता है। चिल्लात तो वही सुनत है। कहा था जल्दी आवा, जल्दी आवा, फाट तो परे, का करी हम? हाँ, बहुत समय से आई है तू। चला पियजिया फिर काट लेते ही ना। अरे हाँ, बता बता ना, झेल लागत है, हमरे दादा मंडी में रहत है। अरे यार, मंडी में ना रहत है, पियजिया तो बा। पियजिया बा, एकदम तो मारा नाश कर जाए सारे सब, बतावा। अरे छान लेते यहीं से। ओका छान के बगल धइले का करिया, फिर डाल दे। का नाम है इनके? बीछी। नाम बीछी है, काम एको पैसा सही ना होत है। यार भैया, हम हियाँ नहीं यही। ए यार, तू सब यार बेइज्जती बतावत है हम। अरे यार, ले ले 10 पियाज जल्दी से निकोल के काटा फिर से। आँखा तो लंबा लंबा हम ध्यान नहीं दे, बतावत है वीआईपी वाले ही। अरे थोड़ कभो ना बनाई ही ना। पियाज जल्दी काटे का हम उतार देते ही। उतारा ओका। ए, तू सब मारे है, बेरवक बियाह कइ दे यार सारे। हमका ये करे क्या है? हम अउ का कार्यक्रम आगे बढ़ावे क्या है? अरे तू आपे करत रहा ना, जा। जा करत रहा, अब कुछ ना होए, अब आई है सब। हाँ, आई है सब, बतावत है। अगर अबकी का वही पियाज हम आ जा रहा ना, तब की दोनों जने के डाल खौलाऊ, हम बता देते ही। अबकी हम देखब यार भैया, तू जा, जा हम देखत ही। तू तो बीछी गाड़ा है सही से, तू जहाँ एकदम हमका मसाला पीसे के पठाए दे दे यार। अरे सब तुहिन करे भाई, हम दिमाग ना खराब करे हमार। एक बहुत समय से आऊ। हम दिमाग खराब अच्छा, काटा जल्दी पियाज। अरे यार, हे भैया, हे, हे। हाँ बीछी। एक यार तेलवा हमका दे देते न हो। का करबे? अरे लड़किया के लगाओ यार, शीशी में भर ली बस। ये बताओ, तू लड़किया के लगावे ले जाता कि मेहरारू के? अरे यार, गरम तेल फायदा कर लड़किया के लगावे में। फालतू जिमल ना दिहिन, मार दे बटइये कट ये तोहरे न वजह से। ए भैया। हाँ। कहत ही पनीरिया तनिक बढ़ा के बनाइल, हाँ, असल में दू तीन रिश्तेदार हमरे सहराई गया, हाँ। अरे भाभी जी, हम हाथ जोड़त, एक दांत हमार देखत ये तड़के जरिए। ई बताओ, कैसी तड़कवा जरिया? ए गहन अदरक मसाला पीसे लाइन ना पाएन समय से। अरे तू सब जुहुआ के धइ लेके चाही, तो चढ़ावे के चाही भगोला, बतावा, मारे आधा किलो पियाज तू सुलगाए डाया, के भरे ओका अब? अरे पियजिया है तो काट लेत ही। हाँ, पियजिया हम फालतू मंगा के धरे नहीं है, तो ओका सबका 10 दाईं जरावे बिना ना, तोहरे दिहाड़ी में से काटू लेबो, हम बता देते हैं। का लखत यार, हमका फंसावत है। हम तोहरे से काटब, समझे? हमारे चक्कुया रेत देबी हो, जान ले हा। अपने तड़का जला के हमका लगावत है।